नहीं, नहीं, अबहिनो तोहरे गर्मी लागत होई। एतना तेज आज हाँक देबे ना, एतना तेज हाँक देबे ना कि यही लागे उड़ी जाबू, उड़ी। आन्ही चली, है नहीं तौ गर्मियानी है, इनके हाथ गोड़ नाई बाटा, खुदा लइका बेना नाई हाँक सकती हैं। बूढ़ होई गहन हम बूढ़, तो अभिन जवान जुहानी बाटियो, तो अपने से हाँकाओ, अपने से उठ के पानी लियो, भौजैया के ना गुलाम बनाए रहा हरुआ खाती। है नहीं तौ ठउए सन का माई हमें गुलाम बनाए रह गई, आ इनके लोग जब यही है तो हमें गुलाम समझती बाटी। ले ले, और हाँकी, और हाँकी बेना। ए भौजी, कौने जनम के गुस्सा निकारत बाटे वहाँ? मने एतना गर्मी होत या बारिश वारिश का नावा निशान नाई बाटे, त का करी हमार भौजी? गर्मी लागत है त बेना हाँके तुमसे कह दिहन, त तू हमसे छोट होई गई हो, हाँ? या हम तुमसे बड़ी होई गए? हमहू मानी था तू बड़ी बाटियो, लेकिन एकर ई मतलब नाई बाटे कि बेना वेना हाँकबू। एक तो तोहरे गाँव में दादा निहैते का माहौल बाटे, लाइट वाइट अउता नाई है, हमन के यहाँ चौबीसों घंटा लाइट रहत है, तोहरे के यहाँ दुप से आवत है, दुप से जात बाटे। पता नाई का दियत है, दियबे ना करत लइटिया तबई नीक है। अरे जैसन हमन का कटत है, हमन का कटाई दिया, तोहर का जात बाटे, जो नाई सटत पटत हमरे घरे, त का करे के आवत, लहर का लगावे आवत बाटियो? का करे का आई हो, आ? ना कोनो त्योहार हुआ है, और ना ही तुम्हारी भयवा मोहन तुम्हें बोलाए है, ना ही हम बोलाए हैं तुम्हें, और ऊपर से ना ही हमरे पतोहिया के लड़िका भय है, ना ही हमरे घरे कौनो अंसन फंक्शन बाटे, ना ही बिटिया बेटवा के बियाह बाटे, नाती पोता, का करे के आए बाटू? का करे के आए बाटू? खाली खाली हमरे पतोहिया परेशान करत बाटे, घुघुट में रहो। एतना जलन हुअत है तोहरे, गर्मी तोहरे लागत, हमरे पतोहिया के नहीं गर्मी लागत है, ई गर्मी में ओकर घुघुट में रहत कहत बाटू। बड़ी तू नीक बाटू, हैं? हमरे यार तोहर बियाह नहीं भय रहा, हमहू देखती रहन कैसे कूदती रही फुरगुद्दिया। दुपट्टा नाई लेती रही, ओढ़नी ओढ़ के ताई घूमती रही तू, ऐसा सरेआम घूमती रही। आए टोला पड़ोसी वाले आई का कुल, अरे वो रहन दिया हमरे ससुइया से, तोहर बिटिया निहैते बाटी। हाँ? वाह भौजी वाह, आज हमरे समझ में आवत है कि तोहरे निगहियन तोहार पतोहिया स्पेशल हुआ है, हम तोहरे लिए कुछ हुआ भाई नहीं करी। तू हुआ के नंदी ननंदा अपने आनंदा, गप्पू की ना गप्पू, उहे वाली हमार रहा, लेकिन आई के हमार जियब हराम करबे किया हो, आई के हमरे पतोहियन का जियब हराम किया बाटी हो। ए भौजी, इही जनम लियन बड़ी बहन, इही से हमार बियाह बा बाटे, यो तो घर में रहे हुए। आय? भौजी, तू चाहती हूँ ना आई? ना आई बगत तू चाहती बाटी, एक बेरी भैया से हम बताई देबा कि भैया अब तोहरे घरे ना आईबा, बस ना आईबा, आईबा तोहरे घरे, तोहरे घरे कौनो खजाना नाई है, लाइट रहते नाई है, गर्मी में यहाँ के परेशानी होते खाली। और ते और कूलर अपने पतोहन का रमाम रखे है। रमवा नाई होत बाटे, रूमवा होत बाटे। और हाँ, जे नाई तुहे रूम सूम बोले आवत बाटे, त कमरवा बोल दियो, घरे बोल दियो, कोठरिया बोल दियो, जौन बोल पाओ तौने बोल दियो। वाह भौजी वाह, मतलब तू गर्मी में रह लेबू, लेकिन पतोहिया गर्मी में ना रहे। अरे हम तो बूढ़ी टूढ़ी हन, पेड़े के नीचे बैठ जाबे, चाहे सर्दी, गर्मी, बरसात, हम बहरवा ही रहित बाटे। ओन्हरे कोठरी में रहत ही तो ओन्हन का जरूरी है ना, गर्मी है, मने चारों बरियन से दवार रही, नाई जाई हवा पानी, तो जाहिर सी बात है मनई का गर्मी लागी, तो ओन्हन का जरूरी बाटे कूलर पंखा के। हम्मे कवन जरूरी बाटे कूलर पंखा के? हैं? हमरे बचपनिया से यह सीखे हन, हाथ डोलावा बियना, यही से होई जात बाटे कुल काम, जानियो। और हाँ, आई के लहरी का ना लगावा, हमरे सास पतोह में कबो लड़ाई नाई होई। हमारी बिटिया करवा सकत रही लड़ाई, लेकिन अबहिन ओन्हरे हई नाई, तोहरे करवावे लड़ाई नाई होई। अगर तू एतने नियत ही संस्कारी हो, त बिहान से तुम घुघुट ओढ़ के रहो, न तोहरी इज्जत बनाई देबै। हमरे पतोहिया त घुघुट घुघुट में चिल्लाती रहत ही। अरे तो अम्मा, कौन बड़ी बात है, बिहान से हम घुघुट में रहबै, आ ना रहन जा घुघुट में, त हमारी कान पकड़ के ऐंठ दिहौ, कह दिहौ, "नंदौ, तू बहुत ही अपने आप के हम बरत बाटू।" मारे हम चार जूता चार चप्पल, ना हम बोलब, ना हमार भैवा बोली। लेकिन भौजी, जैसे हम रहब घुघुट में, वैसे तोर पतोहिया ललकनी रही, याद ही रख्यौ। तोहारी जवन पतोह बाटी ललकनी ना, ई बहुत ज्यादा बदराना ही, बदराना ही। हम एकर बहुत शिकायत सुन चुके बाटनी। सुने हनी, ऐसा गुलाबी गुलाबी साड़ी पहने रहती, आधा पेटवा देखावती बाटी। सोचो, पतोह हुआ गाँव का, बिटिया बेटारो नाई हुआ, जे सोचत होई, देखत होई, काव कहत होई। नाई मनई सोच के देखत बाटा, देख के थोड़ी ना सोचत बाटे। यह भाई ना बात, भौजी, तू अपने पतोहियन का गलती नाई गिनावती बाटू, खाली खाली हमरे गलतिया कुल है। हाँ तब भतारी काटो, अपने पतोहिया से मंगाई थे आइसक्रीम, आ वहीं बैठ के खावे, तुहें ललचुआइब। जब तू मांग लिही तो मार देबो ही लगे, तार गुबुन फूट जाई। जे तुहें किहा बाटा शिकायत, चुगली किहा बाटा ना, लगाए है चारे बात, लगाए फंसा के हमरे पतोहिया के बारे में कुछ सुनाए है, तुहार कान भरे बाटा ना, तो वही के बुलावा, उहे तुहें खती आइसक्रीम लाई। नहीं, नहीं खा के बाटा हमें आइसक्रीम। मने दादा, इतना गर्मी हुअत है, इतना जलन हुअत है, का हम बताई, रही बारिश वारिश होते नहीं, ऊपर से तोरे घरे लाइट रहते नहीं है। आइसक्रीम खाए कितना गर्मी में नहीं खत्म कई। हाँ त बस, अगर यक्का जबानी कहियो अपने भइवा से कि भौजी आइसक्रीमिया अकेले अकेले खाई गई, हमें नाई दी, त जानी जाए विदा कइ देबै तुहें अपने घर से। हमहू हमार पतोहिया एकिया का हथवा गोरवा पकड़ पकड़ फेंकब, जाके भन्न से अपने जौन ससुरा बाटे तोहर ओकरे मा रहे का, 24 घंटा लाइट रहत है, वहीं गिरबू धाई से। पतोहा, ए पतोहा रानी, कहाँ बाटिउ? ए, जानी कहे रहन तोसे लावे के आइसक्रीमिया, लायू कि नाई? लावा, लावा, हम ही लगता खा। हाँ, जब तक हमरे आगे हमें देखाए देखाए मटुराए मटुराए नाई खइहैं, तब तक इनका कलेजा ठंडा कहाँ होई? हाँ, अरे लई आवा, लई आवा, खाई लिया, चाहे पूरा आइसक्रीम के दुकनिया खाई लिया, हमें नाई खा के फर्क पड़े वाला बाटे। ए सासू अम्मा, अकेला खाबू ना? खाली तोहे खातिर लाए हैं। और नहीं त का, हम अकेला खाबे, और केहू खातिर लावे का जरूरत बाटे तोका? ते खाली अपने सास का चिंता करी, और केहू की नहीं, केहू का गुलाम नहीं होते, नौकर नहीं होते। हाँ, नहीं तब अगर केहू खाए के मन कही त मंगाई खाई ठकुअली। हाँ, हमरे पतोहियन कही ना, खाली हमरे ऊपर हक है, हमरे पतोहियन के ऊपर हक है, और केहू के नहीं हक बक है। हाँ, अगर यतना जब पतोह पतोह चिल्ला के आवत है, ढंग होइगा है, त अपने बेटा बियाह कइ दे, हमारे कुल पतोह लई आवत, चार चार बियाह कर हमरे बेटवन के, चार चार बियाह, हमारे कुल पतोह आई, आ वही लगता सारी नीक। ए भौजी, किया का तू सुनावती बाटे हो? तुम्हें का लागत है हमरे बेटवा के बियाह नहीं होई? हमरे बेटवा के बियाह होई, जानत हो? फॉर्च्यूनर मिलत बाटे, फॉर्च्यूनर हमरे बेटवा का, एक ठो BMW मिलत बाटे, आ एक ठो के जानती हो का मिलत है? का मिलत बाटे एक ठो के? स्कॉर्पियो मिलत बाटे का? हाँ, हाँ, वही स्कॉर्पियो पे स्कॉर्पियो, वही मिलत बाटे हमरे बेटवा के। लेकिन हम बियाह करी कि नहीं? कहित बाटे, अब बियाह कइ देबा, त ऐसा बेढंग का पतोह मिलिहैं, आई के खाली हमरे बने बनावे पे राज करिहैं। हैं, ना सहूर रहत बाटे एक पैसा के, ना कुछ, खाली हुरदंगा मारे आवत बाटे आजकल के पतोहियन का। देखा, तुहैं BMW मिले, चाहे CMW मिले, आ चाहे स्कॉर्पियो मिले, आ चाहे का बोलत बाटे वका, का बोली है तू पहिले? फॉर्च्यूनर, फॉर्च्यूनर लीहैं, फॉर्च्यूनर। हाँ, कहत नाई बाटी नी, हाड़ी में लाड़ी नाई चलो समधी जी अइलियो, वह वाली है। भौजी ताना ना मारियो, तू केका सुनावत हू, केकरे आगे तू उड़त हू, पर काट दिया पे तोहारी जान जाइयो। हाँ, तनिक भर जब नीक दिन आवत ह मनई के त भुलाई जाथिन हमहू कब गरीब रहेनी। हाँ, हमरे तीन पतोह आइगा हैं, तीन बेटन का बियाह कइ देन, बस चौथी आवे के बाकी है। अब ऐसन अपने बेटवा के बियाह कइ देबे ना कि कान कान केहू के भनक नाई लागी। का करे कि हाथ फैलाए का भीख मांगे, दहेज वैसा भी नाई लेके चाही। ए सासू अम्मा, पिघल जाई आइसक्रीमिया। चुप आ जा रे पतोहिया, तोके आइसक्रीम एक परा बाटे, एका नहीं देखता कैसे मुँहजोरी हमसे करत बाटे, जैसे लागत है ई हमसे जीत जाई जीत। भिखारन कहूँ का भीख मांग का तो स्कॉर्पियो फेस्कॉर्पियो पइहैं, अपने से नाई बाटे औकात खरीदे का। है हमरे औकात खरीदे का, लेकिन जब हमरे बेटवा के बियाह करे के बाटे तो अपने बेटवा के बियाह हम लेबै, काहे अपन पैसा लगा खरीदी? पता नहीं हमरे सासू अम्मा कैसा ही का होइगा है। का निकाल लड़ती बाटी आपस में नंद भौजाई। अच्छा पतोहिया, अरे जवन है अपने बहिनी का नंदिया, का पुष्पा नाव तो रहा, ओकर बप्पा कहती रहिन बुलेट दिए हमरे बेटवा का, लेकिन हमहीं मना कइ दिहन। कहन नहीं, दहेज लइका हम अपने बेटवा के बियाह नहीं करब कि नहीं रे पतोही? हाँ, हाँ, सासू अम्मा सही कहते बाटी। अरे दादा, तुहू हयू, तनिका घुघुट उघुट काढ़े हयू। हाँ, क्या बात है यहाँ? न तोहर बुढ़ऊ घरे रहत है दिन भरी, न तोहर जेठ रहत बाटे घरे, तू का करे घुघुट काढ़े बाटिउ? घुघुट उघुट ना काढ़उ, ऐसा इरू गैरू नत्थु खैरू के कहे पर घुघुट काढ़बू हो? हाँ, सास हम होई तोहारे, हम। मतलब हम ऐरू गैरू नत्थु खैरू होई, नहीं भौजी? देख ले रे पतोहिया, समझे वालेन के लिए ना इशारा काफी, लेकिन पतोह जे ना समझ रहत बाटे, उआए का एक कनवा से बतिया सुन लेत है, दूसरा सुनाई देत है, पता न चलत मनई बोले का चाहती है। कि नाई रे पतोहिया? अरे रे रे, आई गइन हमार दुनो पतोहिए। हाँ, ई का होई गे रे दखिनहिया? ए घुघुटाही, घुघुटाही, का होई गा? कुछ पिरात उरात बाटई का? हाँ? जा रे, जा मटकी, जा कुछ लइया दवाई ववाई, ओकर कुछ पिरात है लागत है। पिरात उरात कुछ नाई है सासू अम्मा, थक गई ही आज बहुत ज्यादा है। आज जानत नाई है, बिया में पानी चलवावती रहीन, बड़े जने इनका रहीन, आ इनका बुढ़ऊ। बाकी जवन है दुई जने, गिरधारी और वीरेंद्र, पता नाई कहाँ लापता रहे। दोनों जने रहे नाई घरे, यही के नाते इन्हें भागा दौड़ी बहुत करे के पड़ा। कहूँ पाइप लावे के पड़ा, कहूँ पाइप फैलावे के पड़ा, यही के नाते थक बहुत गई। ऊपर से घसिया काटी है वहीं। अरे तो एतना नाई करी है, पतोह होई के बैठा बैठा नाई डारे के मिलत बाटे, करे के परत बाटे, तब खाए के परत बाटे। गला गलत बोलेन। करे के परत है तब खाए के मिलत बाटे। ऐसा नहीं कि बिना करे बैठा बैठा मिली जाए खाए के, काहे जाए कमाए। तुमसे हम कुछ पूछन या तुमसे हमार पतोहिया बोली? नहीं बोली है ना, तो जहाँ बैठी हो थपने से बैठी रहो, नहीं तो जहाँ हमरा गुस्सा लागी ना, तब भुलाई जाबा हमार नंद हुआ। यतना मार मारब तोहर पिछवाड़ा हम लाली ना कइ देन ना, फिर कह्या, कह्या का कह्या रही भौजैया। ए, नहीं तो हमार पतोहिया उदास बाटी, ऊपर से अन्हाई देखा, ऊपर तो नौकरानी, घर के नौकरानी बनी का काम करे। देखा पतोहा, जितना तोहरे बल हुए, जांगर हुए, वतना काम करो, हबस का काम ना करो, जानी? हबसिया मनई ढेर दिन जीतिन नहीं। अरे मर्दे काम करे का जरूरत है तुम्हें, जब घर में चार चार मर्द मौजूद हैं बहिन, है कि नहीं? अरे वहाँ टाइम पे तोहारी बुढ़वा रहा, वहाँ पैपिया वो फैलाई देता है, तोहारी जेठवा रहा वहाँ। आ तनिक हमसे तू फोन लगा कह देती हो कि गिरधारी आ वीरेंद्र है नहीं है, हम उनके दोनों जने का घोड़नसिया छेद देते नहीं, खेता में नहीं जाते तब। बैठा बैठा ऐसा खाए की नहीं मिलत बाटे, करे के परत है तब मिलत है खाई का। ए सासू अम्मा, हमा मालूम बाटा गिरधारी कहाँ है। ए पतोह रानी, खाली तुही की नहीं, हमहू के मालूम बाटा है। अंदाजा तो लग गा बाटे, दहिजरा क पुतवा वहीं हुई। अरे, वहाँ का करत हिन, वहाँ मिलत का बाटा है? आवे, आवे, आज मारी के उनका घोड़नसिया छेद देबा, कह देब, तुम तहन नानी चला जाओ घरा से, हमरे घर में टिहटे ना। ए सासू अम्मा, जानती नाई हो, हम कहे रहन गिरधारी मिले रहे बड़े जने हम्मे। हम कहे हन कि पानी चलत बाटे आज बियवा में, तनिक भर चल के बुढ़ऊ खतवा बटाई देव, लेकिन कहे हम आज से पहिले ई कुल काम नाई किया बाटे, हम्मे ना उकसाओ, नहीं जानती नाई बाटे हो। बड़ा हन तुमसे हाथ वाथ उठाई देबा, ते फिर हमरा दोषी धरी है हमारे अम्मा। का? दहिजरा क पुतवा तू का मारे कहिस? ए भौजी, अगर मरही कहिस त कवन गलत कहिस? यानी का तीनों जनी बहुत चर्बियान ही, बलबलान ही, हमहू सुने हन केहू से। यही के नाते तो हम आए हैं। देखा चुनीलाल के बिटिया, कायदे में रहबू त फायदे में रहबू। हम नाई हम तुमसे ई पूछे हैं कि पतोह हुआ घर कमवा करी और बेटवा हो बैठ के खाई। तुमसे पूछे हैं, खुरवा साखी जौन करवावे लागत हुआ आई का? जवन खुरवा साखी है तोहरी ना, जाई के करवायो अपने घरे दुआरे। तोहरे बिटिया पतोह में जो झगड़ा लड़ाई हुई बेटवा में, त तुही बैठ के ना भजन कीर्तन किहो। अबहिन हमरे घरी का मैटर हुआ है, हम हन घर के मुखिया, हम ना अगर बोलब डांटब त आज के हमार बेटउआ पतोहिया यकमा ना रहिए, कुल बाँटि बाँटि अलग होइ जइहैं। कुलिन का जवान जवान लड़िका होइ गए हैं, नहीं तोहरे फरियात हो, तोहरे घतनी, हैं? तोहरे घतनी खाली अपने घर का ना संभार पाओ, दूसरो घरे चली जाब आगी लगाओ। उ हमार बेटवा हमका जन्म दिहे हैं, अगर उ हमरे हिसाब से ना रही त ई बुढ़वा प्रॉपर्टिया पूरा हमरे नावे लिख दिहे है। जेका हम चाहिब, वका दियब हम अपने घर जायदाद हम हिस्सा, हम अपने पतोहियन के नावे लिखब। तोहार का जात है? अब इहन का पतोहिया तोहरे कौनो दूसर मरद पसंद आई गा, आ लइका भाग गा तोहार जमीन जायदाद, और तोहरे बेटा छोड़ के त का करबू? एक बात बतावा चुनीलाल के बिटिया, जे हमरे पतोहियन के नामे हम जायदतिया कई देबे त हमार पतोहिया चाहे उ जायदतिया कुकुरे बिलारे के नामे करे, चाहे केहू के लइका भाग जाए, तुमसे कौन लेना देना? हैं? हमार बेटउआ नाई लायक हैं, तू बुआ हुए के नाते हमरे बेटउआ के तो नाई समझाओ, तू बेटवा ऐसन बियाह ना कराओ। अरे रे, बोल देहन बेटवा, तू का बेटवा कई के समझाइबू, तोहार बेटवा खुदे ना तोहरे हाथे तरी हैं। नाई कहा तू ये भतीजा, दू दू बियाह, तीन तीन बियाह करे, नाई काम घुसे कती। या के मेहरारू से लोयल रहा, जिंदगी वैसे सवारी जाई। ई कुल तो नाई समझाई जाती है। मने तू अब हमें मरबू? नाई बुआ जी, तुम्हें मरिहे नाई हमार सासू अम्मा, हमार सासू अम्मा इतना बुरी नाई है। सुनो, हमार पतोहिया कहत बाटी इतना बुरी नाई हन, लेकिन अबहिन हमार बुरा रूप तू देखियो कहाँ? हाँ, अरे हम चंडी बन जाबे, चंडी याद ही रखे। देवी दुर्गा बहुत देखे हुआ तू ना इंसान के रूपे में। जब हम पैदा भए रहन त हमार अम्मा कहे रही कि हमरे घरे लक्ष्मी आई, हमार दादी कही हमरे घरे लक्ष्मी आई, लेकिन उनके लोगन के नाई लागी कि उनके घरे चंडी आई है। अगर हमरे घर के मामला में ढेर टांगी अड़ैबू त काली माई बनी का संघारी करबे और हम नाई जानी थी कुछ। अगर हमरे बेटवा सुधारी पावो त हमरे घर में आई का तीन पाँच किहो, और नाई सुधारी पायू त चुपचाप अपने घर का रास्ता नाप लियो, नाई त फिर भुलाई जाब कि हमरे बुढ़वा का बहिन हुआ, वह छुअट। वाह हमार सासू अम्मा, वाह, तोहार रूप त देख के बड़ा मजा आवत है सासू अम्मा। कवनी मजा आवत है हमार जीजी? खाली बुआ के लिए अपन रूप बदल सकत ही, काली माई बन सकत ही और चंडी बन सकत बाटी। कब ई सोची है कि जौन बेटउआ करत बाटे उहो गलत है, ओकरा ये रूप बदला, वंदन कमारा गरियावा तनहरा सुधरा कि नहीं? टेंशन ना ले, पतोहिया भीतरी आगी लागी बाटे। अब जे आगी लागी बाटे ना, ते जल्दी शांत हुए वाला नहीं बाटे। जराई, जराई, जे मुँह बाय बाय हमरे राही में आई, वही के जराई।